ये दखिनहा बैठी हो, तनी जल्दी जल्दी लोलवे बनाए दे तू, जल्दी से हमरे लोग के गोबरा हुई जाता है उपरिया। अरे हमें बहुत गंधात है गोबरवा, जाने जिज्जी, हम ना पाथे धोथे कही हो, हमरे बूढ़े पाथा थिन। भतर काटो नहीं के, न मरियो न मरे के साथे गयू तू। अच्छा दखिनाही ना पथबे ना, तोका ना पाथे के बा ना पाथ, तब तक एक काम कर, एको गनवई सुनाओ। जिज्जी कहो तो एक ठो गारी आवत है, उहे कहो तो गाय देई। अच्छा सुनाओ तो कुछ सुनाओ, सुनाओ तो। हो बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में, हो बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में। सबके मारिस दाएं बाएं, हर सबके मरलिस दाएं बाएं, दुल्हा के बहिनिया के मरलिस मुहा में, दुल्हा के बहिनिया के मरलिस मुहा में। हो बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में। हाय रे जाओ दखिनहा, तू इतना गन्हाउर गाना गावत हो, भला भइन तोहार, इतना खराब गाना। गन्हाउर? ये ललका जिज्जी, हम सबसे नीक वाला गाना गाएन, अगर गन्हाउर गाना गाय देब ना, तो कनवा कहीं धुआं निकल जाए, धुआं। धुआं ना निकालो बहिनी, बैठी रहा, नाहीं तो चाहे कुछ और गाय देव। ये जिज्जी, दखिनहा के चक्कर में ना पड़ा, जल्दी जल्दी पाथा गोबरा, नाहीं देखत हो एकदम दोपहर होई गवा है। अरे नाही हो दखिनहा, एक्कै ठो गाई निक ना लागत बा, तनी और एको ठो सुनाई देव। अरे नयन तरसे हो नयन तरसे, परदेसियो ना आए नयन तरसे। अरे नयन तरसे हो नयन तरसे, परदेसियो ना आए नयन तरसे। अरे चैतन आए बैसखवन आए, अरे चैतन आए बैसखवन आए। अरे आए जेठवा मा आए अगिन धधके, अरे आए जेठवा मा आए अगिन धधके, परदेसियो ना आए नयन बरसे, परदेसियो ना आए नयन बरसे। अरे दखिनहा, ऐसन गाना गायू कि हमरे पिंकी के बप्पा बहरे हईन, हमार जैसे करेज दुखाई गए। अरे ये ललका जिज्जी, तो बुलाए लेव ना, ठंडी के दिन हुए, तोहर करेजो दुखात बा, बुलाए लेव। हाँ, कुछ ना है तो एक कुल्हड़ चहिए लाई के देहैं, दो ठो रोटिये सेक के देहैं। अरे दखिनहा, हमरे रोटी सेके वालन के कमी बा? देखत हो, देखत हो कैसे टुकटुकी ताकत हईन, अब्बे बुलाए देई तब्बे चला आवे सेके। अरे ये ललका, जैसे तू कह दिहु, जेकरे हईन तेकरे सेक के निहाल करत हईन, आ तुहार बाकी बा। अरे जिज्जी, बड़े जने आवत हईन। आज दिन भर ये गोबर लिहे बैठी रहिउ, ये खायु, पानी पियु, ये कुल करिउ। चला हमरे खातिर दू ठो रोटी सेक दे, हम खाई जाई। देखत हई बहिनी, देखत हई, ये दू ठो चार ठो रोटी ना सेक के खाए पावत हईन, जबकि आटा वाटा कुल सान के धरे है, सब्जी बनाए के धरे है, सब्जी खाली गरमाए के चार ठो रोटी सेक के खाही के बाय। अब भवनिया परे जाए बड़की जिज्जी, अबहिन ये बतुआवे जात रहा, शुरुए कुल भय रही बतिया। देखो ऐसन है, अगर तबियत खराब रहा तो दुई का हम चार रोटी बनाए लेबे, लेकिन कहो कि यहीं बैठ के गपसड़क्का मारो और मलिच्छपन करो, खाली इनसे उनसे सटो बतियाओ, तो हमरे बस के ना बा कि हम रोटी सेकब। एक बात बताई झिनकू के बप्पा, हम तोहरे के नाहीं बैठी ना रही, हर बार पैतड़ा ना भाजित, हमहू काम करत है, गोबर पाथत है। जाना तू खा चाहे ना खा, भूख लाग हुए तो जा दुई रोटी सेक लिया, दुई ठो हमरे खातिर सेक लिहा। ऐसन बात बा तो ठीक बा, तब बनवारी चली नहीं से, तू आपन खाना वाना धरे रहा, बनवारी खाना के कमी ना बा। तो हाँ, एक बात जान ले, अगर आज उनके यहाँ खाना खाया ना तो हमसे बुरा के हुई ना है। एका जान ले, आज हम ना नींद निकाल लिए तो हमहू मोटका देवी नाही। अब हम जाइत है तो बनाए के अपने करेजन छोड़ लिहू। अब हम जाइत है, जानियो, खा वहीं अपन खाना वाना। हाँ तो चलो, चलो, पीछे में हमहू आइत है, चला तो देखित कहाँ जात है। चला तो चला, देखा आज तोहार इज्जतिया हम बनाए दियब। इज्जतिया बनावे के तुहे टाइम है, लेकिन हमरे खातिर दुई रोटी बनावे के टाइम ना बा तुहे। ए ललका दखिनहा, चला आज इनके पिछवा चली तो देखित आज इनके केरे के यहाँ खात हिन। आज ये केहू के यहाँ अगर खात हिन तो इनके खैर ना बाय। अरे ये जिज्जी, और कहाँ जइहें बड़े जनी? वही पुरबहाव के यहाँ जइहें, और कहाँ जइहें? और पुरबहाव ले पकौड़ी ले, चाय ले, चिउरा ले, भूजा ले, खूब बनाए बनाए कुल चीज लाए खियावत हिन बड़े जनी का। हाँ रे ललकी, तो सही कहत है, लेकिन इतना मुनासान थोड़ो हैं पुरबहाव, बिना कुछ पाए थोड़ी ना खवावत होइहें। अरे जिज्जी, ये कैसन बोलत है यू? अरे जिज्जी, हमरे अबहिन के याद पड़ा, पुरबहाव आज गइन है गिन्नी नगर के बाजार करे, जाने बहुत भारी बाजार होय। अच्छा, तबै तो हम कहे आज इन्हें काहे खनवा केतनी जल्दी मची बाय, और ना दिहन तो हड़बड़ाए काहे चला गइन। चला ललका दखना, हाथ धोवा, चला देखी आज बाजारी में देखी कहाँ चलत हिन। काव काव करत हिन, केकरे साथे टहरत हिन, काव करत हिन, काव ना, कुल देखा जाए। अरे जिज्जी, खनवा तो तुहू ना खाए हयू। खनवा जाए भाड़ में, आज हम्मे इन्हें पता लगा देखे के बा कि ये काव करत हिन। ए भैया बहिनी लोग, सब जने तो देखत है वीडियोवा, लेकिन सब्सक्राइब वाला बटनवा केहू ना दबौत्या, तनी उहो दबाई दिया करे, हमरो हेल्प होई जावा करे। जाने भैया बहिनी लोग, अगर सब्सक्राइब वाला बटनवा दबाई देबा तो हमहू तनी मनोरंजन मिली, जैसे आप लोग का हमार वीडियोवा देख के मनोरंजन मिलत है। Thank you भैया, धन्यवाद।